के पिया जी के मुस्की हमरा लागे। एकदम बढ़िया बढ़िया बनाए हो। तो रोटी खराब ना रहे चाहे। हाँ? यार देखा भैया, आज हमरे तिवारी जी इतना साफ साफ रोटी बनावत हन। हम तो इतना साफ कबहू नाहीं बनाई पाई, चाहे कितना दिन से बनावत ही तबो इतना प्रैक्टिस हमार बटबे नाहीं किया। एक दिन हम देखा कितना अच्छा रोटी बनावत हन। आज पहली बार तबीयत खराब बा, हमें खाऊ के ना भी बिना बनौते हैं। हमें खाए के होते तबे ना बनौते एको रोटी। तेज करा गैसिया। रोटी बहुत अच्छा बनावत हन। 5 साल से खाना बनाए हैं। 5 साल बनाए हैं, 5 साल से छूटा बा। 5 साल बनाए हैं, छूटा कई साल। अच्छा, 5 साल बनाए हैं, 5 साल की एक्सपीरियंस अभी। छूटा कई साल से। रोटी देखा कितना गोल गोल बना। इतनी गोल रोटी तो हम कबहू न बनाई पाउब। छूटे कई साल हो गए, पता है? तो तू अपने बाबू के मन के बनाई लेबा रोटी। इनके पिताजी के मन के खाना केहू नाहीं बनाई पउते, लेकिन ये बनाई लेही अब। 2012 छोड़े हैं। 2012 छोड़े हैं अब, लेकिन अब 2026 जाए वाला बा। अबे तो शुरू हुआ है, लेकिन अब बनावा भाई। 14 साल। जेके जेके रोटी खाए के होई, आइ जात जा, बहुत बढ़िया बढ़िया रोटी बनाए हैं। एक एक रोटी मिले भाई, ज्यादा ना है बा निमंत्रण। काहे कि आधा घंटा होइ गया भाई, पाँच रोटी सेके।